ओए, हाँ भैया, क्यों अंदर? बाहर निकला जाए। के हुआ भैया? हम बिजुली विभाग से हन। आपके 50,000 रुपया बिजुली बिल जौन है बचा है, जमा काहे नहीं करा जात है? अरे जमा कर देबे साहब, थोड़े मजबूरी समझो हमार। सरकार का हमें सबका चूतिया समझे हो, तोहार कौन मजबूरी रहत है? खेती के काम होत है टाइम टाइम से, खाना होत है तोरे सबके टाइम टाइम से, बिजुली बिल काहे नहीं टाइम से जमा होत है? अरे साहब, रहा पैसा जौन खेती में लगाई दिहने। दिमाग खराब है, प्लांटी परी तब समझ में आई। अरे जमा कर देबे साहब, प्लांटी व्लांटी ना मारियो। अब हम मार दिए हैं, ऑनलाइन कर देते हैं, बाद में तुम समझना। 10,000 प्लांटी पड़ गई है। है कोई अंदर? बाहर निकलो। के हो भैया? हम बिजली विभाग से हैं, आपका जो है 1.5 लाख रुपया बिजली का बिल बाकी है, जमा क्यों नहीं हो रहा है? नाहीं, पैसा वैसा साफ होई तब जमा कर देबे। गांव में सब लोग यही कह रहे हैं कि पैसा नहीं है। पैसा क्यों नहीं है भाई? पंखा का हवा खाने के लिए पैसा है और बिजली का बिल जमा करने के लिए पैसा नहीं है? अरे साहब, रहाई दियो, हमरे सब्जी खाए के साहब पैसा नाहीं है। सब्जी खाने के लिए पैसा नहीं है? हाँ। तो 500 रुपया हमरे तरफ से लियो, संझा के बढ़िया मटर पनीर के सब्जी खाओ और ओकरे बाद में यह आपन नंबर लिख दियो और पैसा कम पड़ी तो यही नंबर पर हम गूगल पे करवाए दिया करब, ठीक है?